निकाल, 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 निकाल। पकड़, पकड़, पकड़। निकाल। पकड़। निकाल। सुंघाओ बाबा, सुंघाओ। ले, ले, उठा, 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 जल्दी उठाओ। उठाओ सरवा। चल, भाग, भाग। बाबा, जानते हैं? हाँ, बताओ। गेहूं चाउर मांगे ना कौनो फायदा बा नाई। हाँ ससुर, का तब हमका तोका सोना चानी दे? सोना चांदी नाई कहते, अब लंबा हाथ मारे के पड़े। तो लंबा ससुर हाथ लंबा तो बढ़बे की। अब जेकरे दुआरे जाए तो लंबा हाथ से फैला दे भैया, भिक्षा दे दे। अरे बाबा, तू समझत नाई है। तो बताओ। लंबा हाथ मारे के मतलब है ने, हाँ। कौनो बड़ा चीज करे जो जानो ज्यादा पैसा आवे। हाँ ससुर, बड़ा चीज का करबा, बादर तो उठौबा का? बादर ना उठावे के बाटे। तब का उठौबे? हमरे लगे एक जुगाड़ बा है। बताओ, कौन जुगाड़ है? आज रात में एक आइडिया सोचे ही है। बताओ, कौन आइडिया? ससुर, रात में हम ना आउब। रात में ना, दिन में मतलब। हाँ, बताओ, कौन आइडिया? जानता है बाबा? हाँ। चल के ना गाँव गाँव ना लड़के चुरावा जाए, ओकर ना दुबई उबई बेचा जाए। हाँ ससुर, लड़के चुरा लेबा, लेकिन केकरे माध्यम से बेचबा ओका? दुबई में है, उहाँ चल जाए, जहाजी पे ले लेते हैं खुद ही। चला, ठीक बा। हाँ, खाली अपना से ना, हाँ। छोट छोट जौन लड़कियाँ रहे नन्हवार, हाँ। गाँव में चला बहकाई के चुरा लेवा जाए, हाँ। ओकरे बाद ले चल ना दुबई। हाँ ससुर, कैसे चुरौबा? अगर चुरौबा लड़किया का होते, रोवे लागे, हल्ला उल्ला मचा दे तब? ओहू के दवाई बाटे, दवाई मिले, सुंघाई देवा जाए होए। हाँ ससुर, सुंघाई दवाई कहाँ बा? चला खरीद लेवा जाए बाजारी में ना। तो बाजारी में ससुर खरीद जाबा, फिर अउबे? तो और का? हाँ। भाई, कुछ काम तो करे के पड़े। चल, ठीक बा। हाँ, चला चुराई ना, हाँ। और बच्चा चुरावा जाए और बेचा जाए। चल, ठीक बा। पैसा तगड़ मिले। चल, ठीक बा, सुरती उरती बना, थोड़ा खाए लेते हो। हाँ? सुरती। अच्छा, रुको। सुरती ले हैं? कहाँ सुरती के बा है? तब रहा, तब कहाँ हेरता है काऊ? तो हम कहे झूठे पे ना खिया देते हैं। चल, चल, अब चल, काम जल्दी कर, लेट जिन कर। आवा। चल। आवा बाबा। चल, चल, काम पे लग जाए। का रे? हाँ बाबा। लड़किवा ठीक दिखात, बोरवा में भर लेते हैं। हाँ, हाँ बाबा, भर ले क्या? साला लेकिन अगर ऐसे भर ले बना, मैं चिल्ला दे, हल्ला मचा दे। हाँ, सही है, जान जाही त मार खावा जाए। एका बेहोश करे के पड़े। हाँ, हाँ। चल रुक, हम बात करते हैं। ए बच्चा। का भा? हमरे घरे चलबा तो गोल मिट्ठी देब। तोका चीन्ही ना, हम तोरे घरे ना जाब। अरे, तो हमरे घरे जब चलबा ना, वो कुल माल पानी पाबो, खूब अच्छा अच्छा सामान ना। तोरे घरे हम जाबे नहीं करब। खाए के एकदम ना मजा आ जाए। हम ना जाब तोरे घरे। अच्छा, तोरे घरे को बा नाई? अम्मी यही ना हमार। बोला अपने मम्मी के। ए अम्मी, अम्मी, हियाँ आवा, ए पता न के आई बिया। का हुआ है? के हाथ गया तू सुबह? लगा के मच्छरदानी रजऊ। कौने सावती साथे काटा तारू चानी, लगा के मच्छरदानी रजऊ। हे चुम्मा रे, हम अपने घरे में रहे, काम करत रहे, बताओ कौन काम है? हम सब जानते हो, हमसे हरिद्वार से आई बाबा है, जौन भजन आए ने, हमसे वही भजन गावत रहे वहीं के। हाँ, और का? ई भजन है? और का, भोजपुरी भजन है ये। अरे, तू सुबह कौने उठम पढ़े रहत गया? देखा, कुल छोड़ा, भजन, एक आध भजन का और सुना दे। हे सुना, भजन सुनाओ, भजन। अरे देवर हो, देवर हो, दाबा ना मोर करिहैया, देवर हो, दाबा ना मोर करिहैया। चुप! ई भजन थोड़ी ना है। बाबा ही अपने से सीखे रहे प्रवचन में ना। हाँ, प्रवचन सीखे थे, बाबा बना हाथ गए, सहूर नाय बाटे। देखा, हम सब हरिद्वार से, हमसे बाबा ही, हमसे जानता हूँ, बहुत बड़ा, बड़का, का बोलते हैं करे, विशाल भंडारा करता ही। अच्छा। बहुत। ओमू पूरा विश्व के मनई के जवन आई है, हाँ। बुलावा गा बाटे। अच्छा, मैं नेवता देवै आई है। बतिया सुनबू, पहले बात सुने, खुश हो गयो, नेवता देवै आई है, चार हाथ जी भाई बे, बात सुने पहले। बतावा। हुआँ भंडारा करता ही, हुआँ 51 किलो गेहूँ, 51 किलो चावल, 51 किलो दाल, 51 किलो तेल, और का रे? 51 किलो नून। नदी के आड़ू कतौ 51 किलो नून लागे इतना खाना में? हाँ, तो पूरी दुनिया के मनई आवत हैं, तो नून वून लागे? अरे, तो 51 किलो लागे? एकदम पगली नहीं हो का? इसे दाल वाल कुल चीज हम तोरे से 51 51 किलो लेब, और सब खिए सब ले लेब दाल, मतलब कुल चीज, जो नून बस सिर्फ 51 किलो रहे। हाँ। तो जा लेके आवा, हमसे चली। नदी गाड़ू काट दाई धरे है, हमरे हियाँ इतना ना आई बेटा। बदतमीज मूर्ख लड़की, बाबा से ऐसे बात किया जाता है? हाँ, तो बाबा जब वैसे कही तो का करबे, जब हमरे नाई तो का तोका हम डाका डाक लइए के देबे? डाका ना है, कतौ से लेके आवा, चाहे जैसे, अगर अनाज तोरे घर में ना है तो पैसे दे। हाँ, और का? हमरे इतना पैसवो नाई है। तोरे पैसे ना बे? इतना पैसवो नाई है हमरे। तोरे पैसे ना, तू उधार लेके कर्जा काट के दे। हे देखा, भिक्षा महू देहे है, तोहई सब एक नाई, बहुत जने के दे, भिक्षा दे जात, इतना दे जात, तो बात सुन हमार, बात सुन ले। भिक्षा दा, ओकरे बाद जौन आए ने, तोका दे सब खूब भंडारा में आवे के आए, पूरा परिवार सहित। अरे भाई, तोहरे अगर पैसा ना बाटे, जा लोन उठा ले बैंक से। अरे हाँ, तोहका बदे हम लोन उठा लेब, हमें चूतिया समझे है यार। हम कहते अगर लोन ना उठाबू ना, अपन लड़के पर के गहने धई दे। हे, लड़के के बारे में जिन बात की, हमारी एक लड़किया बाटे। हाँ, तो का यहाँ क्यों 20 लड़किया बा? हाँ, 20 लड़किया बाटे। देखा, हमसे ओकर खाब ना, हमसे फर्जी जे समझा। हाँ। हमसे हरिद्वार से आई है, हमसे सिद्ध महापुरुष है एकदम। सिद्ध महापुरुष है, हमरे जवन बा, उहे हम इच्छा से देत है, उहे तू इच्छा से लई जा। हम कहत है ना, इतना बड़ा भंडारा जौन होत, विशाल भंडारा हरिद्वार में ना, वो पूरा दुनिया के मनई हुआँ खात है ना, खाए खाए ने सब एकदम ढेकारत है ना। हाँ, तू ही लई जाए, जाए, ओका खिए के ढेकारा, हमरे जवन बा, हम उहे देत है, उहे ले खुद बतावा। अच्छा, ठीक, लेके आवा, जा लेके आवा, जा। हाँ। जा लेके आवा, जा। जा लेके आवा। और रह के ना बढ़िया से लेके आऊ, अतकाऊ जिन, मतलब पूरा समय लेके आऊ। हाँ, ठीक बा। हाँ रे। हाँ, हाँ, बाबा। निकाल, निकाल, साला निकाल, जल्दी निकाल। निकाल सारे, आ जाए। पकड़, बाबा, बाबा। जल्दी निकाल दवाई। दवाई, दवाई। निकाल, गिराओ, गिराओ। सुंघाओ, सुंघाओ, बाबा। बाबा, उठाई, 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 बाबा। तो उठाओ, तो उठाओ, उठाओ। उठाओ सरवा, उठाओ जल्दी, उठाओ। हाँ, बाबा। चल सारे भागो। हाँ? बाबा कहाँ गएन? ननका नाहीं देखात है। ननका, हे ननका, अरे मोरे माई, इन्हन कहूँ फर्जी बाबा त नाहीं रहेन, हमरे लड़कियो के त नाहीं लियाइ गएन। हे भगवान, काउ करी हम, कहाँ जाई हेरई अब? लागत है ना नदी किनारे ढोंगी बाबा रहेन हैं। अबई, जल्दी आओ। हाँ बाबा। जल्दी आओ, ही ओलार। हाँ? ही ओलार जल्दी। ही ओलार एका, ओलार के ना ओढ़ाए तोप दे। हाँ? तोप एका, तोप जल्दी। रुको बाबा, बाबा, रुको। हाँ, तोप, जल्दी तोप दे, ओकरे बाद ने। हाँ। अच्छे से तोप सरवा। हाँ? अच्छे से तोप। रुको बाबा। तोप, तोप, ले पकड़ा और कपड़ा पकड़ा। लाओ बाबा। अच्छे से तोप जानता है। हाँ। ओकरे बाद में एकले चल के ना, कहाँ बेचबे दुबई में? हाँ बाबा, गोड़वा दिखा, गोड़वा सारे तोप जल्दी। हाँ। और पहले बात सुन। हाँ बाबा। अब जानते हैं अपन से करोड़पति बन जाब, जानते हैं? हाँ बाबा। एकदम माला माल हो जाब। कम से कम 50 लाख की बिचाई। हाँ, 50 लाख की, 50 लाख के जानते हैं खौर। हाँ, चले का खौर चुरावा जाए। का खौर चुरा ले जाए, ओकरे बाद ना ओकर किडनी सिडनी जौन है ना। हाँ। अच्छा, ये बताओ, किडनी बेच जाए, जिंदा बेच जाए? जिंदा बेच देबे, ज्यादा पैसा मिले। चल, ठीक है। हाँ। चल, चल, जल्दी, जल्दी चल। बाबा, बाबा, एक भर ले जाए का बोरवा में? हाँ, ई बड़वार बेकर खूब पैसे मिले। हाँ बाबा, एका ज्यादा किडनी उडनी कुल बड़ा होए। और देखो, हमने एक जानता दुबई उबई में ना, शेख होक जौन है ना, हाँ। एका लई लइहे का हुई थे, अपन बिटियो उटियो बनाए लेही। हाँ, उन्हन कहा बिटी उटी होबे करत हैं। हाँ, ई भले हो जाए क्या? हाँ, हाँ, बाबा। ए बच्चा। का हुआ है? तोरे घरे केहू बा नाई? नहीं। तू ही ना हो? हाँ, तो और का? चला हमरे घरे चला, तोका का होते उठा दे, का बोलते हैं रे? गोल मिट्ठी। गोल मिट्ठी। तोका इनके लड़के लागत है, गोल मिट्ठी खाबे? का बुढ़ाई गयो इनके लड़के तहु? हम वेफर, कुरकुरे, चिप्स बहुत खाई थी, डेयरी मिल्क। हाँ, तो हमरे यहाँ चलबू ना, हमरे यहाँ से गजब बा, वेफर, कुरकुरे, चिप्स, ओकरे बाद गोल मिट्ठी और रसमलाई वलाई ना, मिठाई सिठाई एक से एक, और जौन जौन तू खाबू ना, कुल ऐसे ना लच्छे लच्छे लगाए है। ई झूठ बोलता है तू, वेफे ना आए, वेफर। हाँ, उहै कुल बा हमरे हियाँ। कंपनी खोले हैं बाबा, तो होगा का? अच्छा, कुछ चला, नहीं पता चला, ठीक, जाए दे, कबो धन जिन करा जानता हूँ। हाँ। तोरे घर में कोई बड़वार ना आवे? बाटेन। हाँ, बुलाओ, के बा? बुलाओ तो। बुलाओ जल्दी, हमसे चली, हमसे बहुत दूर से आई है। ले ना आई पाया, जब इतना रखे रहा। समझबू, आइए हमसे बाबा ही, बुलाओ जल्दी। बुलाओ पहले। लागत है एकदम ढपोंग। बुलाओ। बुलाओ। बाबा, बाबा। के तुसे याद गए? हम सब बाबा ही, हमसे बनारस से आई है, जानता हूँ। कौन बाबा? कैस कौन बाबा? करियो बाबा है, गोरका बाबा? बाबा ही हमसे सिद्धि प्राप्त बाटे, हमसे ना बनारस भंडारा होई वाला बा। अरे, एक लूटे वाला बाबा होत है, एक देखाई वाला बाबा, एक झारे वाला बाबा। बात सुने पहले, ये जौन है करियो बाबा, हम गोरका बाबा, ठीक है? तो हम सब दुनू जने मिल के ना महायज्ञ करावत है, महायज्ञ। ओमन ना बहुत पैसा, कुल दाना पानी कुल लागत बा, और ओकरे बाद ना हम सब जितना मतलब गरीब हाँ, भूखा हाँ, और पूरी दुनिया के ना हमसे खियाउब, भंडारा कराउब, हमसे पुण्य वाला काम करब। चला तब तसला उसला ले चलत ही। तो मतलब सिर्फ खाए चलबू, हुआं लागे, हुआं जानता हूँ, 100 किलो, 100 किलो ना रे? 100 किलो ना है। हाँ। 101 किलो। हाँ, 101 किलो गेहूँ, 101 किलो आटा और 101 किलो चाउर और 101 किलो धान। उतना तो हमारे पैदा ही नहीं होता ही। हाँ, तोरे पैदा नहीं होत? हाँ, गेहूँ वहूँ नहीं होते उतना। पैदा ना हो तो का हमार गलती है? अब तोहार गलती है ना पैदा होत, हमें से चाहिए बस। पैसे दे, पैसे भाई हो हाँ, ना। पैसे दे दे। पैसवा नहीं ने। पैसे ना, मूर्ख बालक, तुमको ना अभी श्राप दे दूंगा, बैठा उठा नहीं रही हो। बैठो बाबा। बैठ जा, बैठो। अच्छा। गाना वाना तो पहने हो, कैसे पैसा नहीं है? अरे, ई दुबई से आई बाटे। आओ, आओ, अच्छा लगे, बैठे, आओ, बैठे। बैठे। हाँ, बताओ, का बात है? तोहार पति कहाँ बाटे? दुबई रहत हन, काहे के? बाहर? हाँ। अरे, एकर पति दुबई रहत, अगर हुआं बेचबे के लड़की हो, पता न चल जाए। एका ना उहाँ बेच उठे अमेरिका में। हाँ, हाँ, ठीक बा। जानता हूँ, तोहार पति दुबई रहत है ना? तो का तुसे भसभसात हट गए? कौनो दिक्कत नहीं, हमसे आपस में बतियाते, मतलब, जौन इतना बड़ा प्रोग्राम फाने ही, कैसे कैसे खियाऊ, मुझे से टेंशन होत बा। अच्छा, चला, ठीक है, हाँ, हमार पति दुबई रहत हैं, बताओ आगे। अब जानता हूँ, तू अच्छा ही बतावा, कुल छोड़ा जाए दे, ये बतावा, तोरे यहाँ कोई छोटवा लड़की उड़की नहीं है? तो का करबा, लड़के से, लड़के से कौन मतलब बा? हम सब ना लड़के उड़के ना खिलाइत, काहे से हमका लड़के उड़के ना बड़ा निक लागत है ना। अबे हमरे लड़के पैदा ना भए हैं। तो लड़के ना पैदा ना, और क्यों लड़के हो तोरे जेठानी उठानी के? हाँ, जेठानी के बा लड़के। हाँ, तो बात ठीक है, लड़के बुलावा, काहे से ना लड़के में से लड़के जान ला भगवान के रूप होते हैं। हरे राम, हरे राम, हरे हरे राम, राधे राधे राधे। लड़कियां देखे के बाद ना जान ला एकदम जीवन धन्य हो जात है। जान ला लड़कियां भगवान के रूप होते हैं, हमसे लड़कियां देख लेते ना, तो हमारे से जान ला एकदम खुश हो जाते। हमसे है ना, हम सब मनई वनई से मतलब नहीं रखे थे, सिर्फ लड़कियां से मतलब रखे थे, और लड़कियां हमसे देखी थे, लड़कियां हमसे उठाए के बोरम भर के लेके भाग जाए थे। अरे का कहा बाबा? मतलब लड़कियन हमसे खिलाई थी, बाबा के कहे मतलब है। मतलब लड़कियन से हमसे प्यार करे, लड़कियन खिलाई थे। हाँ। ये कुछ और कहेन है। नहीं, तू सुनो है कम। हाँ। तू लड़के बुलाओ बस। लड़के बुलाओ, लड़के बुलाओ, कबो धंजन करा। हाँ। सिर्फ देखबे करबा ना? हाँ, हमसे ओका खिलाऊ। चला ठीक है। जल्दी लेके आवा। बुलावा। तुरंत लेके आवा। भैया। सुन बात, बात सुन। हाँ बाबा। तैयार रहे। हाँ। तुरंत ले ना माल। तुरंत हम हाँ, सुंघाए के ना बस तुरंत लेके भागे। हाँ। हाँ। ठीक है। बाबा, हाँ। बात सुननी क्या? बा ना, हाँ, तैयार, तैयार रहो। हाँ। ला बाबा, लेके आई। आओ, आओ बालक, आओ। आओ, आओ, आओ। आओ बालक, बैठा, बैठा, हाँ। बैठा। बाबा अपने गोदी में बैठा हुआ। हाँ, बैठा। हाँ। ए, एक काम करा, तू जानता हूँ? का तू जा, करी? का होता है अपन ना, लेके आओ भीख उख, जो मतलब जौन दान करे कोई, सोना, चानी, गहना, गुरिया, रुपये, पैसा और धन दौलत, ओकर बाद का बोलते हो करे? और कुल, जौन कुल होए तो हो रही है, आलू। आटा, चाउर, गेहूं, अच्छा, हाँ। कुल छोड़ा, तोरे आटा, गेहूं ना बे? आटा गेहूं तो है, लेकिन धन दौलत कहाँ से देब तोहका? तो तोरे कोटा वोटा ना मिलत गेहूं चाउर? हाँ, तो मिलत है। तो लेके आवा। हाँ, लड़के के लिए सिर्फ देखा, ठीक है, जा लेके आवा। कुछ दिन की है। जा, हमसे खिलावत है, जा। निकाल, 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 निकाल। पकड़, पकड़, पकड़। निकाल। पकड़। निकाल। सुंघाओ बाबा, सुंघाओ। ले, ले, उठा, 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 जल्दी उठाओ। उठाओ सरवा। चल, भाग, भाग, भाग। बाबा ला, कहाँ गएन बाबा? अरे मोरे माई रे, हमें नाहीं पता रहा, उन्हन तबे त कहते रहन कि लावा लड़कवा के देख ले, खिलावे के मन कहत बा। उन्हन लेके चला गएन, का अब हम जेठनिया का जवाब देब? अरे मोरे राम हो, धई दी जाई देखी, तबे ज्यादा दूरी न गा होई। आओ, जल्दी, जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी खोल, खोल, जल्दी खोल, खोल, खोल। हाँ बाबा। खोल कपड़ा, कपड़ा भर, भर। हाँ। भर ससुर हो। ला, ला बाबा। अच्छा, ये बताओ, हाँ? जौन ते दवाई सुंघाए है, हाँ? कितना देर तक काम करत हो? बाबा, आधा घंटा पूरा काम करत ससुर, जल्दी करना, मैं जाग जाए। हाँ? जल्दी करे। ठीक बाबा। जल्दी उठाओ कते बड़के के। हाँ, हाँ, हम बाबा। छोटका ले, उठाओ जल्दी। अरे बाबा। उठाओ सरवा। अरे बाबा। के लड़कियों के जंगलों में ला रहे हैं। अरे हमार लड़का बीमार बा, काम खत्म होला रही। अरे कब बीमार पर लग गया, दवाई ववाई दिवावा। तो हमार लड़का चाहे दवाई, दवाई चाहे जौन करी, चाहे जंगले में उलारी, चाहे एक बदरे में उलारी, तो उसी मतलब तू क्या है? भैया, हाँ? यही करियो ना, रामलाल लड़कवा है तो। हाँ यार, पकड़ तो। इन्हें साहब पकड़े वाला है। अरे भैया। कहाँ लड़कियों को पकड़ के लेके जाते हैं? कतौ ना भैया, दवाई करावे आई है। ए, जा बुला के लेके आओ, जा बुला के लेके आओ जल्दी से। जाते, जाते भैया हैं। जानते हैं। जा बुला के लेके आओ। भैया, के का बुलावत है? अरे रामलाल बुलावत ही। भैया, क्यों बुलावत, जिन जानता हमसे एक लड़कियों को सिर्फ खिलावत रहे ना के, इन्हें लड़कियां निक लागत है ना। हियाँ जंगलों में खिलावत है तू? अरे खिलावत रहे ना, इन्हें सोई गए हैं। हाँ, खिलावत, खिलावत रहे, सोई गए, जानता हमसे ज्यादा दुलार कर दे है। हाँ। तोहने के ऊपर डाउट बा, आवे दो, पहले बतावत ही हम। भैया, हम ऐसा जात ना, सोई गए, ले जाते घरे ले जाना। आवत गए हैं, ले जाए क्या भाई? बताए तो का दोनों जने के। भैया, छोड़ दे, हम ऐसा के लड़कियां सोवत हैं, सोए देता नहीं यार, का? अरे, सोवत है ना? तू जंगलवा में लेके हमार लड़कवा काउ करे आई है, बतावा? तोरे लड़कियों के हम खिलावत रहे, खिलावत, खिलावत सोई के हम कह के उलार दे। तो जंगलवा में उलार आई है, हाँ, हाँ? हाँ, तो जंगलवा में अच्छी हवा चलत, बढ़िया हरा भरा लागत है। हमारे घर हवा नाहीं लागत रहा? तोरे घर साफ सफाई नाहीं रहा। साफ सफाई कराई आई, हाँ? बाबा भागा, बाबा भागा। जा सारन के। उठावा ता, उठावा लड़के। भौजी, तोहर तहार कौन लड़किया है? ई है, यहाँ, हमारे जेठानी के लड़किया है। दवाई सुंघाई देहन उन्हन। उठ, उठ, उठ। हे, इनका लड़किया है। उठ, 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 उठ। ले चला ता, ले चला। अरे, वो का बेहोश कर दी है, हॉस्पिटल ले जाए, जाए पड़े। चला ले जल्दी। ये चला ता।